अरे का हो? इन्हन पता न कब सजत है, समझे में ना आवत। आई, आई प्लेटवा बनाई देता। आई, आई प्लेटवा जना तोहरा ही देखुआरी हो जाता, ये प्लेट बैठे। कहाँ गए तोर भैवा? क्रीमिया लगाई ले इधर के। क्रीमिया लगाई ले इधर के। आवत बैल। हाँ, बरधा इस मायन ससुर जना पसंद ही हो जाई। बैठ। का हो? कायदे से रहे, तोहे बिना देखा ही जाता है लड़की हमसे। अब सेट हो जाए। सेट हो जाए। ले, इन्हें सिखाए उड़खाई दे। वहीं जाए डायलॉग बाजी जिन करी। ऐसे जिन कहा कि का हो सेट हो जाबू? ऐसे कह जिन दिए नहीं टूट जाए बियाह बाऊ। एक तो चार जगह गए, जहाँ जाते तहाँ मिर्गी आवे लागत, तोहरे तो भाई के कर है, भाई के कर है? बोला भर जिन, तोहर बहिन खड़ैया बड़ी नगद बका। और का? हाँ। तोरी नाई, नाई बा भाई जाए मिर्गी आई लागे। एक लड़की का देख ले, जैसे सारे के गुलाब जामुन देख ले, लार चुए लागत लड़की दूसरे देख के। कहा था तोहार बुढ़ान जात नाई कहीं नाई बिया। का नाई बिया? हमार कहाँ गए भाई रोहिता? बहुत दिन थोड़ा हो गया। रोहिता के बुलावा चली। रोहिता कैमरा चलावता। बुलाओ, बुलाओ, बुलाओ। चला जल्दी चलत जा। अरे रोहित का आवे देबे, ओई रही ससुर तोहे संभारी, हम थोड़ी न संभार पाई। हे, सुना भाई, कायदे से रहा, वहीं जाए के बाद और मीठा पानी पाया, वो हथुक हथुक खाए जी सर का, बैठा ही रहा, आइए ने ना हो। ले, ले, हला, ले, मरत है नहीं, उठ के। रह जा, अब हाँ उठ गई खुद ही। हे हो। हे छोलवा। हे छोलवा, चला वहीं मिले छोलवा। हमें चलत के रास्ते में खियाई दी, हमें यार हर एक दिन छोला ना मिला तो हम बेहोश हो जाए थे। चल अच्छा, आज खिया दे। चला पहले लेट होता। इनका समझाए कायदे से रही ही, वही हमार बेइज्जती कराए देते हैं। भाई तोहार हो, अपन समझाए ले। अब कायदे से वही रहे। बारह तोप ले झर गया अब तू। अरे यार, चुंडा हो गया ससुर। डाई होई तो का कह रहे लगाई ले, पक गया, अब कहीं अब बुढ़ाई के का। चला जल्दी सेट करवावा, बहुत, पिछली दाई गा रहा ना, लड़की ढील हेरवावे लाग रहा। बतावा, ऐसे क्यों करत है? अकेले बतियाब, अकेले जाए सोई कोरम ढील बनवा। ढील हेरवावत है। अब आ गए वही मिर्गी, उ पगलाए भगी, एने छोड़ के। अरे, तमहू जब तोहे देखे गए रहे, तो आहू आए रहू, पानी बाल्टी में लेके, याद ना आवत का? तो भाई तो तोहरे ही है, तसरिये कहाँ जाए? ना, बाबू के लगे हमरे लिए आइन, बाल्टी में पानी धइ दिन, कथन ला पिए, कथन अच्छा, ई अरे बतावा, बाप रे। नगद लागत ही ना? हाँ, अरे, तनी गुनी मेहरारू हऊ, नगद न लगबू। ना? चला, चला। चला। चला एक बार कि नाहीं? चला, ई सोचत ही। तैयार हन तई? हाँ। अब कायदे से रहे, दाढ़ी न बनवाए, न कुछ, भालू वैसे चलत हन। आजकल फैशन है, चाहे सरऊ बियाहे के दिना रहे, चाहे जौने दिना, दाढ़ी जरूर राखे रहे। चला। तो चलत जा, हम गाड़ी उड़ी लेके आवत हाँ, जा तू गाड़ी निकाला। तैयार कर। हाँ, गाड़ी निकाला, चलावा, हम सब चली। ए भैया। का? कहाँ चलत है? ले, दुल्हनिया देखे हमहू चलब। ए, तू का बुढ़ाई दाई दुल्हन देखबू? अरे बिटिया, हम अच्छा खराब बताओ। बताओ। रहाई दे, हम सब देख यूं ही एक बियाह सेट ना होए, कहीं रोटी ओटी बनवई आवत है, भड़क जाई सब। ए, पहिले अपना कहीं कढ़ी ओढ़ी बनई लेथू। कढ़ी ओढ़ी ना है, पहिले दहेजवे बतियाई लेथिन। उहे चीज ना। कि कमाई दे। बिगड़ाई देही। और इनका छोटका हवे, छोटकी रही, मानत ही नहीं। हमसे जात ही देख का तू, या बीमार रहू का जाबू? हमें से एक लड़की नगद चाहे। बिटिया, हमहू देख ले। बुढ़ाई दाई हर जगह कूदी रहत ही ने। हम सब ले दे ना, या थई लड़की नगद चाहे, कुल एक अख देखत हो या, जौन जौन गटई बांधे हो तू सभी, एकदम बवाल कहत है, ये नहीं चप्पलवा सुंघाए रहू, अरे मिर्गी आवत है। नहीं सुंघाए रहे। सुंघाए रहू ना? हाँ। चल रे। चला। टिका रहे, 1 घंटा में काम हो जाए, 1 घंटा। चला, जल्दी चला, चला, जल्दी। चला। माई तो ये गोरे हम सब आवत ही देख के ना। चलो। चला। हाँ, यहीं रे। आवा जल्दी, जल्दी चला, चला। अरे, तेहरिया चलबू, कहाँ एहरिया भागी जात हव? हम तेहरे चलत ही, तू भागत है, हम। एक मिले गाड़ी आना गया सर, वो हमें लाया तो लइके चला गया, वो अकेले अपने चला गया। नदिया लगाएन कि नहीं? काऊ नदिया लगाएन? अरे, वो भैंसिया। भैंसिया छोड़। के भैंसिये नदिया लगावे के परावा। कहत है, ये खूब बकलोल ले गाड़ी भाग गए, खियव तोहार भाई बकलोल। चला, चला। बियाह ना करबे का तई? नहीं करब। करब। तब का कहता है? जा तू वहीं जाए कहे नहीं दे, हम कोयर नाई दे। दे कोयर नाई दे। वैसे तोहार भाई बे, वैसे तू बाहू। आवा चला। तोहई के हम सोचत हई नदिये बांध खियाई दे। तोहू खाए चला, वैसे चलबू, उन्हन गरीब हन, एक अढ़ैया खाबू। अगर तू हौदी भर के छोला लगाई देत, हम लग जाब ना दे। हम मानत हई तू खाए नहीं बू। अब औकात बा नाई बोले जिन कर, चला। औकात, तोहे जे खियाए ससुर, उहउ अपन पूरा खेती कियारी बेच दे, तबो तोहार भरे न। कहत हई, एक हौदी छोला रहत, खाए भी न लग जाई। और को आराम से खाइत बैठ के। आराम से खाइत बैठ के, ये कहे हउ आराम से खाए हउ बैठ के। पकड़ा, हम लहर्रो मार चली। दू दू बकचोद भाई आ बाहन का? हे जा, हमरे कोल्ला लग गवा। कोल्ला लग गई? हाँ। सुनत हउ हो? अरे हगवासा होइ गया ने। का भा? पहुँचन नाय, खाएन नाय, हगवासा होइ गया। तोहरे इतना जल्दी तोह बर्दाश्त नाय होत मेहरारू मिले त? हमसे ना बर्दाश्त होता। उनकरे इहाँ बाथरूम वाथरूम बना ना, गरीब पता ना होए कि ना होए। एक काम कर, हम कहते तोरे ढेर कोल्ला भौदियम होई क्या, हम औरे चलते ही। कहो हो। अबहीं कहे हमरे डर लागता, यहू बात बा। ए, वहीं में लटक जाए, चल दे। आवा, चला चली, वहीं रस्ता में कतौ कराए दे। हाँ, चल। चला, चला, आवा। रोके रहे। चला, बांधे रहे। हे, आओ जल्दी, जल्दी। सही रहे तू, अब पहुँचे वाला है, एकदम आराम चले और ठीक से रहे। तै समझा दे रे अपने भाई के। का टाइम खतम होत, 1 घंटा के बाद मिर्गी आए का। बक। हम त कहते एक दाईं और सुंघाए तब चली का? नाही, रहे दे, चला वहीं जवन होए देख लिया जाए। हाँ। सही से रहो, मेहरारू मिले वाली बा। हमें बड़ा भूख लागो, मिले हम त खाए लेब झट से। हाँ, चला। अब केहू मना जिन किहे, भूख ना एकदम ना, तू खाऊ झार के हो, हम ते केहू बोलबे न करब, जैसन मन कहे वैसन तू सब करत जाए। हे जा, कुल्लो करवा देतन ना। कोल्लवा, कोल्लवा। ले, नहीं सरऊ, कोल्लवा, कोल्लवा, कुछ देर और बांधे रहा, जिन कुछ खाया। कोल्लवा, कोल्लवा, कई को बियवाए ना। हाँ, जा हक्कावा। चला। चला का? चुप मार, चला। अरे, पहुँच गए, आवा, आवा। अरे, हटा। अरे बाप रे। एक आध जने बैठ जा। एक आध जने बैठ का जा? ई टूटी कुर्सी बाटे, एक आध जने बैठ कहाँ जा भाई? ला, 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 बैठ जा थे। ऐसे बैठा रही? बैठा रहा। अपना ताऊ पसर गया उधर से सरका। अरे, हम थक गए, छोला बिना बेहोश हो जाता। छोला बिना। बैठा यार, कुर्सी लेके आए हैं, आए हैं, देखुआरी सोई जात हैं। अच्छा, हमें उठाई दे, का कही? उठ के बैठे। का कही उसे ना यार? तब का? का कही यही वाले? अरे माई रे। आज पसर गया था वो। घामे घामे आए, थक गए, पानी वानी लियावा। इतना ही थकत रहू तो कहतू हम तो हैं। हे भाई, हमार करेजवा धक्का धुकुर करता। यही वाले लागत कुल बकलोल ही हम तो पियासी है, पी लेत ही, तू पिए चाहे ना। पी ले भैया, पी ले। पी ली? नाही, रहे दे, कपड़ा वाली धोवे वाली बाल्टी में पानी लेके आए हैं, पी ले, पी ले। तुम्हें कह रहे कुछ मिले हरका जिन, तू वहीं सरकई लागा, हमार करेजवा एकदम पानी, पानी बिना तरसता। इतना तरसत रहा, बताओ तू, मोछिए तो एक टांग ले आए रहो इतना। ऊपर जा, बैठ जा अब त। बैठ जा तो। ठीक ठाक बाऊ? हाँ, कुल ठीक बा, कुछ मिले? आई कहत ले, हाँ, भूख लाग। भूख लाग बाटे तोरे, ढेर भूखाना हो। तो जा कुछ खाए हो बिना, नाश्ता वास्ता लियावा तब। भूख ना, जायद ना होते। अरे, मंगाई ले कुछ नाश्ता पानी पी ले भाई। हाँ, ले आवा, भूख त रचिक लाग। हो भाई, रोहित ना तोहे ढेर भूख लाग बा का? इनका ढेर लाग भाई, जल्दी से जा लेके आवा। अबे त हम खाए के आए, भुखान तू हो, त हमें क्या कहता हो? आई ऐसे बेइज्जती हो गया ना। अच्छा, मंगाई ले। लेके आवा जा भाभी। जा पानी वानी लियावा, पियावा ना। कायदे से लियावा, बाल्टी फाल्टी में लेहे आइन है, लाज नाहीं लगता है। तो ऐसे करबू, ले, ई बाल्टी में पिए। पी लेत ही भाई। अरे मुरी बपई, एकदम मतलब का कही, तोहन पूरा खानदान में वैसे है का? पिए देता पानी, पानी। पिए देता पानी, तो हूँ बाल्टी में लिया के दे देता हूँ। कहो रोहित भाई ना आए? रोहित गाड़ी पंचर होइ गई, तेल चुक गई, आवा त ढंगलावा, ढंगलावा। देत रहू 100 रुपये कहत रहू। खाई ना आए होए, बीड़ी पी ना आए होए। जब सही क्या, आवत होए अब, हाँ, आए। अरे भाई, आए ना आए, भूख लाग बहुत जोर। तोहरे ऐसे ही भूख लाग रहा था, आगे ही लाग रहा है तोहरे। चाहा पूरा दुनिया खाई नहीं तब तो। दे, दे, खाई। ए दीदी, कोल्ला, कोल्ला। का? ई तो गुड़ है। कोल्ला। कैसन कोल्ला, कोल्ला करत है? हे, जो कोल्ला लाग बा। अरे बाप, हम कही सरवा कूड़ा कोल्ला, कोल्ला करत है। कही ऐसा ही कोल्ला ले आइन का सही में। बस तोहरे वही कहत है ने, तोहार पूरा भाई, भौजाई, बाबू सब वैसे ही हैं। दे सारे जो ते बकलोल हगिया, सारे। जो हगिया। अब हाँ दुल्हन आए, उन कोल्ला कोल्ला करी भाग जाए। जो सारे हक्का। ले बाल्टी लेके जो, बाल्टी लेके जो, कोल्ला कहीं जाओ। क्या जाई? अरे यार, चला जातन खेतरिया में। बचाए, दूधो वाली बाल्टिया उनकर दे दी है। अरे तो के देखा दे, धीरे से कहीं चला आए भाई लेके ना। अरे यार, वहीं दूध लगावत हिन। तोहे लगा के पियाए ना दही, वो बल्टिया में हगई ना आ गया बा। जब खेते में हगे, बल्टिया से धोए। बोलावा लड़की, देखी, आओ चली। बोलावा लड़की, हम कहाँ बोलाई? लड़की मेहरारू तू हो, दौड़ के बोलावे, चाहे हम बोलाई? तो बोलाऊ, हम देखे के हग के आवे देबा उन्हें। आवा बैठा तब से। बैठ, तू का लजात हूँ? लजात ना, यहीं देखत हूँ। कहत हई, लड़की ये बा, भले पढ़े ओढ़े बा। हाँ। बुरा जिन मानू, कुछ चाहे ना हमें, लेकिन का देत जाबा? का देबै? लड़की इतनी निक के कुछ न चाहे भाई। एक तो जवन दुल्हा बाटे कि दुल्हा हमार इतना निक बा। दुल्हा का? बस उ कब्बे से बान्हे रहा गवा बही की। बाकी दुल्हा में कवनो ना कमी, भाई हमार बहुत अच्छा बा। और 9 बीघा खेत हमरे सह के, एके गाड़ी दे दू। कहा कि हमरे बाना पैदल ही आए इतना हैं। कुल ना हुआ समाज में जवन चलत उहइ देही और का। हाँ। ज्यादा कुछ ना चाहे। अब जैसे एक चैन अंगूठी घड़ी देबे करही, हाँ। एक गाड़ी घोड़ा भाई चले फिरे भी चाहबे करे लड़की घूमे घामे के, हाँ। हौ कि ना? हाँ। और वही जवन समाज में चलत है। हाँ, समाज में वही पंखा संखा, कूलर उलर और कुछ नहीं, हम और कुछ न चाहे हमें। हम कहे है फ्री में बियाह करब। एक पितरी खंडा दे दही बड़वार। उ तो मिलबे करे। अरे कहा था जैसे, हाँ, पाँव पूजनिया में। हम तो कहते ही 12-15 कंडाल उंडाल दे दही, टंकी उंकी। चुप रहा। और कुछ मांगबा? नाही, कहते ही समाज में यही कुछ छोट मोट चलता। और कुछ भाई ये ख्वाहिश होई तो वो बता। कुछ ना, वही 150-200 झपिया जात है, 100-150 बल्टी रहत है, 500-600 गिलास और वही थरिये सरिये, पाँच कुल मिलाए के, हाँ। हाँ, और का और रहत है, ये कुल सामान चलत, वही देवाई दिया और का। अच्छा। बेड और हो। अच्छा। हम तो सोचत है दोनों जने भी अलग अलग बेड ले ले, रोज लड़ाई रही है सब। हाँ। नाही, सही बा, इतना चीज सही बा। इतना ठीक है। खाली गड़िए के चक्कर में है, हमेशा तू साइकिल से गिरावत, पैदल आइत है, ओका मिल जाए, हमारे काम में आए। पाई जाए, हम लोग काम में आ जाए। चला ठीक। बोला ये कुल चाहे, ज्यादा कुछ चाहे गई गवा, वहीं सम होई गवा। आवता, आवता, आवता। सरक जो बैठे दे। आई गया, आई। आओ बैलवा। का हो? अबहीं फ्रेश हो गए हैं। फ्रेश हो गए? एकदम। एकदम सही? बैल हाथ हो धोबे नाई के है। चुप रहो, केउ जानत थोड़ी न बाटे। बल्टिया का की है भैया? बल्टिया वहीं छोड़ दे। कबा छोड़ी आई बल्टिया? का रे? बल्टिया उनकर? बल्टिया वहीं छोड़ दे है। हमार बल्टी छोड़ दिए का भैया वहीं? हाँ, हम छोड़ चला आए वहीं। जा हमार बल्टी लेके आवा। ले, जो लेके आओ। सही में तू मंद बुद्धि है एकदम। तोरे एक चीज याद न होए। तने अब कहा था, हे ई दे दे, हो दे दे, हे ई कह दे, हो कह दे। अरे दे देहू नगद जब बाबू। चौथ आने तोरे इहाँ से आयन तोहार बाबू, त डब्बा हेरत रहन ना आई पायन। तो उन्हें वो बात का उठावत नहीं, है? नहीं, सुन ले। दाबे रहा। दाबे जिन रहा। ना ही जिन सुना। वही हाल तोहरे भाई के बे। उन्हें दे दिया गया स्टील के बाल्टी के, भैया जा जल्दी से निपट गया, तो वही वो स्टील के बाल्टी के काहे छोड़ के आवे के बेच के नल्ला खाई लेहन। तू ना ताना मारा ही लागत है, अपन ना देखता। आला एक बाल्टी लेके आवत तबा। आवे दे। फेंक दे रहा। आवत बाल्टी माजे लेके। धोए होए ना। तू चुप रहा, धीरे से जेकर हो देवाई दे, दुल्हन देखावा चली घरे। का दुल्हन, हमें ना लागत दुल्हन आए इनकरे ना हो अपन बाल्टी। ले जी, ले ल बाल्टी अपन। अरे भाई, ये बाल्टियाँ कुल पनिये तो ऐसे ही बाटे। कहे धोए होए ना क्या? जीजा। का? हमरे भाई ना आए, बस खाली पादे है बस। पादे गया रहा ससुर, कुल्ला करे गया रहा। पादे तोरे रिलैक्स हो गई, घरे से था कुल्ला कुल्ला, यहीं आई ये गुड़ पानी कहता कुल्ला कुल्ला। लड़की के चक्कर में बेचारे के बांध ले हो। बेचारे के समझाई ना आवा तोहरे भाई के कि हमरे कुल्ला लाग बा, पदवास लाग बा। अरे बहनी, ऐसे लड़के से के बियाह करे? कह ले तू एक भाई मार अरे हमारे इतनी निक लड़की बाटे, और ऐसा लड़के से बियाह करके हम बियाह नहीं करेगा। ले, बियाह नहीं करे। पानी लेके गए, पानी वापस लेके चला आए, बाल्टी वहीं छोड़ देन, एक पैसे के बुद्धि से करे सारे पादे है, जब पनिये ढोइक ले गए, तुम्हें अड़ाई चला रहा होते का, ढोइक ले चलाए पनिये? जल्दी जल्दी में चला आए ना हम। एक तो बाल्टी हमार दूधे वाली लेके चला गए। कुल्लवा ना करेन है। करे या ना करे, लेके तो गए न। हम सोचे रहे, एके अंगूठी लिया रहे। हाँ। नहीं, आओ बाबू, हमें दे दी हो, खाली हार दे, हम बियाह कैले हमार नहुरे के एक भाई। नहीं, हम अब बियाह नहीं करब। चला कुछ जिन देहु गाड़ी ओड़ी ने। नहीं, कुछ न दे, तबो न करब। ले, बियाह कैंसिल होई गया। ई कौन बात भवा? सामने दिखाता। का दिखाता? अरे बात हो कुल। हेलो, ला, मिर्गी आ गया। ले, जूता सुनाओ, जूता सुनाओ, जूता सुनाओ के, जूता सुनाओ। इतना बड़ा तू झूठ बोलत रहा, बताओ, मिर्गी आवत बियाह करे लेके आई। फिर नहीं मिर्गी आवे लगतो है, कह रहे जल्दी की है। तो 1.5 घंटा हो गए यहीं पे, टाइम एक ही घंटा भागे चला गन, पादे के रही, पाद के गन होते, सबके का जरूरत रह जाए ओ जानत रहन हम पदबे करे, पता चला पदते हक देते चड्डिये में, हक देते। आज बताओ, बियाह ना हम का करी, जा, हम ना जानती। अब चला चली। रड़ुए रहे। ऐसे क्यों नहीं आवे, कैसे करवाए दे? कैसे करवाए दे ई? कैसे करवाए कहत है, कुछ न ले, कुछ न ले, वहाँ कुल हम एक तेरह जोड़ाई ना आवत है कि उन्हें लागे कुछ ना लेथन, हम गाड़ी घोड़ा चैन अंगूठी घड़ी कुल जोड़ाई ना है। एक तो तोहार लड़कियों ना ठीक, दूसरे कुल जोड़ाऊ ना, हमें यही दे, रचित। हमें वो दे, हमें दे, कुल। तो तोहार लड़की बहुत नगद बा, दिखाऊ ना ये भाई, लड़की नगद बा। भाई मिर्गी आवत गिरे तो बा, बल्टी रचित थामे रहा होते यार। 2 मिनट बाद आवत रस्तों में चल के सोते आराम से। जा, आवा चली, अब गोजी डंडा ना उठाएं, धीरे से निकल ले, जानू। लड़की एक देख ले का? लड़की एक देख ले का, अभी आवे न होए तो लड़की एक देख के का सोरइबू का लड़की हाँ, के? बात तो सही कहता है। चला। चला। कुछ खाबो ना के तोहरे चक्कर में एक लड़की देख है। रस्ते में हमें छोला खियाए छोला ना, तो आग खियाए देबे हम। चला, वहीं बताई थे। बकलोल। चल का ताकत है? एक त मऊ बकलोल मेहरारू पाए, वो भाई बकलोल, कुल बकलोल है बकलोल। तू बड़ा ना गधा है। और का? और का? अब का मुँह ताकत है ससुर, चलबा? आवा, बेइज्जती बहुत भई हमार। तोहरी सब की नैया मनई रही तो होई गे।